हाय रे दादा हो, ई पेड़वा पे का पियर पियर लटका है दादा? गुब्बारा उब्बारा के बान्हे है का, जवन पियर पियर है? चली देखी तई का हुआ। हाय रे मोरी मैया, ई त आम पाक है ददई। कहाँ लुकान रहा, ई पेड़ नाई नजरे आए। हमरे सबके त वहीं बउरत है। ई कब का फरा, कब पाकी गा? बरहमासी हो का दादा? देखिए लालिच लागत रे ददई। अब यहाँ हैं तो आज तूरी लियब, चाहे पकड़ी जाब, चाहे जौन है, तूरब तो जरूर। लेकिन अकेल ठिकाबो त ना करी, अकेल ठिकाई ना कि तब फोन करी दखिनहिया चाहे ललकी के लगे, तब आपन तूर के लई जावा जाए। नेटवर्कवै नाई है जानो का, इनके लगे लगाएन, ललका लगे नेटवर्कवै नाई है, का जानी कहाँ सब मोबाइल धरे रहत ही। अब चली देखी दखिनहा के लगे लगाए कि लागत है कि लगतै नाई है। हेलो, हेलो, कल्लुआ, का करत ही रे? तोर माई कहाँ है? अपने माई फोनवा दे। हाँ, दखिनहा, का करत भला भाई? अरे, यहीं चली आओ तू आपन, यहीं जौन बजरिया जावा जात है, मुड़निया बा, पेड़ा बा मवा का, वहीं चली आओ, वही तरह तो। अरे, नाही, कुछ नाही हो, तू काम है। अरे, ये सबके लगे फोन करा, तो ये सब पूरा उहे रीजनवा पता करे लागत ही, कहाँ कैसे का बा। ई नाई सोचती ला झपट के जाई, लपक के आपन, तो हुआँ रीजन पूछत ही, मने का खड़ी हउ, का नाई खड़ी हउ, कहाँ हउ। हो ले, भुलाई गइन कि झोरा ओरा आपन लिहे आई, और कहे होइत कि आपन झोरा ओरा ले आउ तो ठिकाई जात। आयु, अभी आयु, हियाँ घंटा भर से खड़ी हैं। जा हमार जिज्जी, मने ई तू का करे बलाई है? कहूँ कुछ देख ली होई पेड़वा पे का दादा? मने जौन हमें बलाई है, भगता आए हैं हम। ये कुछ दिया खनाए लिया ना रे अब्बा, तू देखबू तो हुआ सुड़ जाई तहार। अरे हे जिज्जी हे, मने कहूँ चुड़ैल परियत त नाई देख लियो कि फेटार टार नाई देख लियो दादा, मने ये सब चौंकाए है। अरे ऊपर ताको, ताको ऊपर, अब्बा खुदे देख लियो वो। अरे नाही जिज्जी, हम ना ताकब दादा, कहूँ डरा उराई गए तो क्या लइका धौरी धूपी। जा भला भाई, इतना डरपकनी है। अरे एक दाई तकबू तो। आई रे मोरी मैया हो दादा रे दादा, त जवन पियर पियर बड़ा बड़ा पाक पाक ई तो आम फरा है दादा। हमरे तो देखे लालिच लागी गए। ए बड़की दीदी, पहिले बताए होतू, अरे दादा, तब तक का तू तो चीखिन लिए होइत। तू तो जौनी मेर कहू कि मने हमार जियरा सनक गए। एका देख के तो खुश होई गए जियरा दादा। पलाय तो लिया जनता हुई क्या का पियड़ हुआ। अरे जे देखिया तो करनिया बिगाड़ दी है, का बताई दीत है। अरे उनका भैया पेड़वा हुआ। अरे घिसावन बुढ़ऊ के पेड़वा हुआ। मने हम जानित नाई, हमसे आगे तू आवे जाए लागी है। बड़की जिज्जी, हमरे ई नाई समझे में आवत है, मने सबके तो वही बउरवा लियत है, और मने कब के फरा कब पाकी गए, ई जान परत है बरहमासी हुआ का। बहिनी, उ तो हम ऐसा जात रहन, तब देखन पियर पियर, तो हम कही, "ये मोर पेड़वा में गुब्बारा जाना बान्हा बा, ई का पियर पियर होला, लगे देखी," तब हमहू आज जान पाएन है। हे जिज्जी, कि तो तू लेवा जा ना, तू लेवा जा, अब बड़ा बढ़िया बढ़िया आम है। और का करे तुहा बलायन है, हियाँ देखे ताई बलायन है कि आओ तुहा देख ले, तू रही ताई बलायन है। अरे हे जिज्जी, लेकिन तो हमरे बड़ा डर लागत बा हो, मने कहूँ पकड़ जावा जाई तो कवन इज्जत रह जाई आम एक ताई, हमरे बड़ा डर लागत बा। अच्छा, मने इतना डरावा जात है, तू तो जान पड़े तो डाका मारत हो, आम एक ताई इतना डरात हो। अरे चोरी का चोरी हुआ बा करे, अब लेकिन आई गाँव गाँव मना हुआ है, अपन अमवा फरा बा खाए ताई दौड़त बा, मने इतना फरा देखत हो, लाई चला जाई, आम रोटी लगाई चभेड़ के बढ़िया खावा जाई, अब अमावट डाला जाई। अरे जिज्जी ना कहा, हमरे मुँह में तो बड़ा पानी आवत बा, ना बखंतू तो नीक रहत, ले चलतू तबे खावा जात। या हल लियो, इतना तना तूर लिया गा, अब कल्लम निबुक लियो, अब टाइम होई गा है, नाई जवाए जइहे ना तो पकड़ जावा जाई पक्का है। अब सही जिज्जी तू तो लियावा गा, अब चला जाई बढ़िया, हमरे बूढ़ा बूढ़ा है, बढ़िया बढ़िया नरम नरम बाय अपन दे दिया, अब खइया मजे से, और रोटी में लपेट के दे जब हमार कलुआ खाई, हमारा सब खावा जाए। हाँ हमार बहिनी, हम्मा तो अमौटवा बड़ा नीक लागत है, बहुत नीक लागत है। ई का दखिनहा, मने यहीं से मुँहा बाए हो? घरा पहुँचबू तब मुँहा बाइबू कि यहीं से मुँहा बाए हो? यही की तो खाई लिया, मुँह बाए हो ढक्कन, या जान परत है या काम ऐसा घुसर जाई। अरे नाही जिज्जी, अरे पिछवा ताको दादा, पिछवा ताको, बुढ़ऊ बाबा उहे खड़ा है सोटवा लइके, अब का हुई? जाओ बहिनी, गजब होइगे, गजब होइगे दादा, अब तो पकड़ गवा गए, अब बुढ़वा इज्जत ना राखी एक्को। जा चुप्पे मारे रहू तो चुप्पे मारे रहू, हैं? अरे हे, यहरिया ताको दुनो जनी, का ई अमवा सारा सुलगाए सुलगाए देनी जात हो गठरी बान्ह बान्ह? ये दादा, जौना मौका से आए हुई तब्बे सारा अमवा हमार लइके चली जाती। अस नाई भला भइन, तोहरे सबके लाज शरम हया है? मारियो सारा अमवा सुलगाए लइके चल दियो, तोहरे सबका ताई हम राखे रहेन? अरे बुढ़ऊ बाबा, तू कहाँ मनई टक टक चला आया है? अब जा हमरे सब तूरन है, दो चार ठो गदहरे रहे, वही तूर तूर बहाए रहे, आपन आवा जात रहा, मजे जाता जात रहा, वैसा जावा जात रहा, तब देखा कि तोहरे अमवा तना तना लड़किया का बटुरा हईन, तब देखन कुल तूरे रहीन, त हमें सब कहा ला बीन का लिए चली, तोहरे घरा दे दियो, हमरे सब लइ लिया। हम्मा तू पाठ पढ़ावत हियउ, हाँ, पाठ पढ़ावत हियउ। मने अबहीं हम जाते हैं ना, आधो घंटा नाई भा अमवा पेड़ा तरा। मने इतना जल्दी गेदहरे अइहैं, ई ताजा ताजा कुल अमवा बना है, एकदम तूरे हउ दूनो जनी। हम्मा पाठ पढ़ावत हियउ, यस नाई तोहरे सबके जान परा है। अरे हे बड़की जिज्जी, ई बुढ़वा बड़ा टिनटिनहा बा, देखत नाही, वैसा बाय फूंक दे उड़ जाए, वतने टिनटिनात है। ऐसे आज जान पड़ता जीत ना पावा जाए। अरे नाही बाबा, मने लिया खुआ तो तोहसे मांग ना ली, तोहसे कवनु, मने कह दी बाबा आम खाए मन कहत, अब क्या नुकसान करत रहा, तब कर दिहन, लइ लिहन, तब तू रिसिहा परा हो। हलो लइ लियो, तोहार नाई जू मानत, हलो जो हमरे सब तूरन है। अब नियकी जमाना नाई है, मने होत देखो अमवा सारा बचाई दिया, नाई ना होई तो सारा झुआ डारे होतिन, और इतना तूरे रही, और हुए।